बाँध छान या तैयार है, जाई आज मलमास लागब, एक महीना नहाई आई, सिमराध है। सुमार सुमार जाइत है, जाई नहीं, दुलहिन के चना भेज दिहे है। गोहराई जाए सलोनिया दन से तलाई उलाई दे, ओके उबाल बनाई दे सलोनी। दुलहिन, ए दुलहिन। का मम्मी, काहे बुलावत हऊ? कहत रहे कि चना भेज 1 किलो ला। चना? तब जैसे कहाँ जाबू का कतौ? जावे मलमास नहाए सिमराध जानू। अच्छा। सब मनई नहात है ना रोज। अच्छा। तब जब जब हमें खाली मौका मिले हर बार जौने बार का सुमार होए, जब अपन जाई नहाई ले आई। जा मलमास नहाई ले। तब अब जाके सलोनी अचके ओके तलई दे बढ़िया से बनाई दे, और हमार साड़ी ओड़ी धोती ओती डाल ले। ठीक बा है। लहाए दे तुम्हें बोलावे, तब जाई नहाइए जानू। ठीक बा, जाए तब हम बनाए दे, हाँ। टाइम लगे इसका बनावे में। हाँ, बनावे में टाइम तो लगबे करे, तो नौके लई परी है। तो हम जात ही बनावे मम्मी। हाँ, जा तू बनवा। चलो अच्छा, बनाई के ले दुलहिन, तब आवे त बतावे, तब देखी तब ओनहा के चमेला दीदी के लियाई ले का। अब अकेले ही हम जाबे त नहीं अच्छा लागत। चली देखी, छोने मौका रहे चली ना, मौका रहे त जाब अकेले, कवन डर लगी भाई। तब चली देखी चमेला दीदी के, अच्छा पहले पता लगाई ले त। जाई चमेला दीदी के देखी आई त। ए दीदी, चमेला दीदी, केहू देखात नाइन, इनके घरवा में सोई है का हो? कैसन अबहीं की? ए चमेला दीदी। का भा हो दीदी? कहत रहे हम आज चलबे ही मलमास नहाए सिमराध है। अउ अकेले रहे, हम कहा देखी दीदी, चमेला दीदी बुलाए ले, अरे चलबू तू? जौने बहुत घाम कई देहे दीदी, घाम में चलाए चला, का करे? हाँ, चल सोई के उठी रहे तब चली होई थी। अरे 7 बजे त कवन घाम बा, तब से त नहा लिहा जे 9-10 बजे। चला अच्छा ठीक बा है। अउ हमहू जवन बा जोहत रहे, संग हेरत रहे, केहू के संग है नाई पावे, कल्ले के मारी नाही गए, जानू। अच्छा। हाँ, अब जोहत रहे, हमहू मलमास लगा बने, हम कहा चली सिमराध नहाई आई, त केहू के संग नाही पावा। चला अच्छा तू आ गई हो, त सही मौके से दुए मिला रहबे, त बोलत बतियात मन लागे, नहाई भाई के अरे तू सुमार हम नहावा है। अल्लाह बहिनी, तू बताऊ बाऊ नाही केहू हमके। अब आज हम अकेले ही परे, हमरे सुध भाई, हम कहा जाई चमेला दीदी के देखी बोलाए ले, ओनहो चलतीन त दुई मिला हो जाई, त आज अकेले ही रहे। त दुई सुमार केकरे संगे गऊ दीदी? अरे ओनहे गवा रहन गाड़ी से लेके ना हमके। अच्छा, तब आई नाही बासु बोलू, आज अकेले ही परी हईन, तब आई हईन चमेला दीदी के लगे। अरे चला, तुहूँ हमरे बहाने तुहूँ नहाई लेबू ना। हाँ। ई ना जुआर पानी कुछ बा, चलबू कि नाही, नाही जाई। अच्छा, का हम सपना सुनत रहे का कि तू जात हऊ नहाए कि नाही जात हऊ? हम संग हेरत रहे, नाही पावत, हम कवन जुगाड़ पानी करे है, कौनो चीज नाही किहे है। अच्छा, साड़ी ले ला, पैसा ले ला, हम अपन दुलहिन के कहे सलोनी उलोनी बनवत हैं। तब तू तो अपने इंतजाम में हऊ, हमका भूखे तू खाबू, हम अरे नाही। ललचबे, थूक चुगउबे का? सुना, थूक ना चुए, हम संग लिया चलते, तुम खियाओ, खियाओ ना मेला में से। हाँ, तब कुल व्यवस्था तू करे हो, चला तोहरे संगे चलबे, वैसे पैसा वैसा देबू हमरो संथी ने? चला, दई देबे, हम दई देब पैसा वैसा। अब अच्छा, खड़ी खड़ा हम कहाँ पैसा लहाई देई? जा, अच्छा, तू अपन था ले ले, साड़ी भी लेबू कि ना लेबू? हाँ, चलत है, लहाई वहाई ले दी। जा, बैगी में के साड़ी डाला, चला, हमरे संगे सब व्यवस्था बा है। चला, चलत है, पैसा वैसा तब दई दू। हाँ, हम दई देबे, जौन घट बा है, देब ना। तब रुकी रहा, रुकी रहा, सथवई चली तोहरे घरवा हमहू। संगवा? हाँ, चला, अच्छा, ठीक बा, जा आवा। हाँ। डाल ओल ला। घरवा ना पैसा रहे, दई देबे। हमरो कबहूँ काम लागे, हमहू के दई देई ही। त दू जनी रहब त बोलत बतियात आऊ अपन। चला दीदी, आई हिम धोती उती नाई लिया। धोती डाले में कौन देरी लगा? धोती ना, वैसे पैसा कौड़ी लहवाइन के नाही बा, त कवन चीज जवन बा, का करबे? अब तू हऊ साथे जवन पैसा कौड़ी देबू, त चला बाजार हाट कइले। एक हमरे बिटिया बा, बिटिया के अपने सर सामान खरीद ले भाई। चला ठीक बा, चली देखी अपने घरवा। हाँ। चलो तब। आवा बैठा, तब से तो बोलाई दुलहिन के देखी सलोनी ले चूरा। चला बोलावा तब आवा, चला जाई तब सौखेर चली जवन भाई, नहीं अफर में नहाए के लौट ही आवत जात जाई थी। तो सोचते विचारत हम के लेट होई के जानू। चल अच्छा ठीक बा। काहे के दीदी, तब आज अपने आज मुंगना के लिए गयो तो संग है, दुनू जने गई हो तू पाँच सुमार अपन बराबर करके नहाई आज उन्हें खाली ना रहन, मौका नहीं रह जानू। अच्छा, कतौ चला गए वो अंतई क्या? अब जानत हो बावन काम लगा रहा था मनसेधुन के एक काम बा है। बावन काम मनसेधुन के लगा बा है। चलो ठीक है। दुलहिन हो, ए दुलहिन। का मम्मी? देखो दुलहिन हमार है, आई गई। हला सामान लहाई दे आई, यूं का सलोनी लोनी कुल बनाई दे चना वाला। बन गया बा? हाँ, कुल ही पैक कर दे। चला ठीक बा। अच्छा, नहाई आवा। जाए से नहाई आई। हाँ मम्मी, हमहू कुछ ले आओ सामान वामान। चला लेत आउब ना, मेला तो जैसे नहाब गंगा जी, मेला तो लगइ हो सेमराध में ना। हाँ, चूड़ी उड़ी बढ़िया बेचात हो, ले हाँ, चला ठीक बा, हम लेते आउब। दुलहिनियो के लियाए चल, तू कस नाही मेला देख ले। नाही, घर में रहे चाहे ना। चलबू दुलहिन? जाए दा, जा। अब लड़किया गवाहन पढ़ाई लिखाई। तू जा, हम अच्छा, तू ना जाबू? हाँ। अच्छा। चला, चल तो लिए अब सास तो पहिले से धर के चापे हुए तो का जाबू? नाही, सास नाही चापे बा है। मम्मी के नहाए दे, सुंदर बाटे, जा नहा दे। तब हमके तो नहाए पड़ा, नहावे तब से हम अपन नहाई ही, बहुत समय बा, नहाई ही धोई ना। हम उन्हें रोकी तो नाही। चला ठीक बा है। चला तब चला, आवा चलत जाई तब का। हाँ, चला चली। जा नहाया जा तो हम चली देखी कुछ काम करी। चला, चला। ठीक बा है। चला आओ। हाली हाली चलत जाई। तब। ए दीदी, हाँ। चल, हाली हाली देखा तो पसीना छूट जाता है। गोड़ जरता है, तो चप्पल जना पहिरान है, सैंडल। पहिरान है, तो है चला के रहा, सब रहे बतावा, जा बतावा, 2 बज गए, 3 बज गए, नहाए के चला, पहुँचाए है, निहराई जात गए, पहुँच गया है। ए दीदी, मेलवा में कितना मजा आवत रहा हो। डुबकी के लगावे में इतना मजा आवत रहा। ना, बहुत अच्छा लगत रहा ना। हाँ। बहुत अच्छा लगत रहा कि। बड़ा बढ़िया लागत रहा। ए चला दीदी, आइ गए हो। बहुत बढ़िया। तब तो कितना बढ़िया लागत। चला दीदी, तू हमरे घरे। हम जाई अपने घरे। नाही, आ हमरे घरे पहले बैठा, सोता, पानी पिया, खाना पीना खाऊ तो जाऊ, आओ। अब यानी तोहार पहले घर पर जाओ, हम तोहरे घरे रही, अपने घरे जाबे न करी। आवा। हमार बिटिया जोहत रहे तब। चला, जोहत रहे तो जइहीं, तोहार बिटिया जोहत रहे। इतना आ जात के जानो, अरे राम रे, बड़ा घाम हो गया ना। तो भीज जात गए कि। तब। दुलहिन नाही हमरे देखात है, पता ना सोचत ना। अरे मम्मी, आ गए का? गोड़ धर दे। बढ़ी रहे, बढ़ी रहे, मजे में खूब कोरा भरा रहे, भगवान करे जुड़ रहे, सासू बना रहे। हे बैठे, बीच में बैठे। जगह। नीचे बैठे? हाँ, बैठे, बैठे। बैठ जाई। बैठे। दुलहिन गई हो तू नहाई ने, इतना मजा रहा, इतना मजा रहा ने, बहुत ही मजा आई है, इतना मजा, इतना बूड़े बूड़े नहात गए हैं ना। चमेला दीदी बहुत ही नहात गए हैं। पानी वो तो बढ़िया रहा का? बहुत बढ़िया पानी रहा ने, इसी पानी में बूड़त जात रहे, हमके तो मस्त। लालच लागत, का लिया है मम्मी? अरे बड़ा सामान लिया है, देख ले। जौन जौन कहे रहू। अरे मम्मी, हे, ई चक्कू तो जैसे तलवार केहू मारे ला। तू ही तो कहे रहू कि मम्मी सब्जी नहीं कटा, तो मम्मी ने, ये चक्कुया ले चली, हमार पतोहिया डरात है, लगवा धर के सोए, केहू आए तो ओके मारे खप्पा से मुड़िया उड़िया कट जाए। सही करी तब तो मम्मी। इही के मारी लेके आई हैं। अपन सब्जी चीरू, दूसरा काम करे ना, अपन मुड़े के धरे रहू, डर वर ना लागे। हाँ, इही के मारी ले हैं। ए बहनी, अरे करे तो हमें भोंक मत देहु। तलवार जैसे लगा था कि हम मार कत्ल करे ला आवा है। हाँ। और 1 किलो जलेबी बा है, वो जलेबी लीन हम लिहा जानो 1 किलो। और और का लिहू? केला 1 दर्जन रहा, नरम रहा, खाई ला हमन के। अच्छा। जलेबी लिहा, केला लिहा, सेब त नाहीं लिहा है। चूड़ी बा, और हे का है? हे ही लेता आवा, एक ठे तो स्टॉल। अच्छा। बढ़िया ना? हाँ, बढ़िया बा, रख ले। तब अब प्रसाद हो, पहले हला माथे चढ़ाए, झोरा में करके समारा। दौड़ में पीछे रख दे। पहले हला नहावा, गंगा नहावा, पहले हला। चमेला चाची चुराए हैं ना, अपन कुछ हे चुराए ना, हे बहनी, हे नहीं, हला तू यही खा पिया के प्रसाद। हाँ, लच्छा हो जाता है। और दीदी। कहाँ होई तोहरे यहाँ जगह बा है? हला। अरे, इतना जगह पे हमरे जगह नहीं ना, देखत वही हऊ। ससकाए हऊ जो, कहाँ जाई हम माथे अपने चढ़ाई घरे? तो कहत नरियर वही फोरत गए, चढ़ावत गए, मना चुनाई लखो। हला, ले ले, तू कुल तोहरे के दइहा, पहले मुँहे में नाई ले। कहत रहे खाना पीना बनाए हो? हाँ, बनाए है। बनाए हो। सलोनिया बनाए रहो, कितना टेस्टी रहा हो। तोहार सलोनिया में का नाए रहू? बढ़िया रहा। बहुत बढ़िया आई है, बहुत निक आई है। मन कहत रहा ना कि रोज आई तोहरे घरे से सलोनी बनवाई बनवाई खाई। चला आवा करा, एक दिन खाई लेवा करा। चला दीदी, आज खाना खा लू तब जाऊ। चला ठीक बा। हला हमारा सामानवा देख ले, परसदवा हमरो खाई ले। कहत हऊ कहाँ धइ देत हरे ना, ये जब अब तू अपने मम्मा के देखत हऊ, हाँ देखे हदे हम प्रसाद लिए है। हम गारी ओरी नाई रहे जानू, हमार गदेली बहुत सिताई जात है, हमका केहू खवैया नाई बा, त लाई वाला प्रसाद लिहा, चूरा वाला प्रसाद लिहा है। अच्छा। त वाला ले ले। ले ले। प्रसाद है। यह देने ले लिया है। तो बनाए चुनाई लू बढ़िया से। तो बढ़िया से बनाए चुनाई लू। तब। अब देख, है एक चूड़ी लिहा है। तो अपना बिना लू कि हमरे दुल्हनिया बिना? लाई ले दुल्हनिया, तो हर लाई लिहे है जवन बहाई। अच्छा तो है। हाँ, देखा, हई है, नहीं लिहा है। अपन लड़किया बिदा, लड़किया बिदा, लिहिन। तब। बिट्टी बिना लू का? हाँ, बिट्टी बिदा लिहा है। और एखे बत्ती हमरे नाई रहा जानू, तो चली गए सेमराध, बड़ा बढ़िया बढ़िया सामान मिलत रहत, एखे बत्ती लइ लिहा है। टार्च लइ लिहिन एखे जानू। अपने तो दू ठे रहा है, मम्मी के मारी नाही। तो टार्च लइ लिहा है। अब एखे ना हमरे गदेलिया के बहुत पसंद रहत है चश्मा। हाँ, लड़कन के बहुत पसंद रहत है। हाँ, चश्मा लइ लिहा है। चलो, सामान तो ले आओ, तुम मजे से। तब देखा है, याद है, चूड़ी लइ लिहा है। यही चूड़ी मिलत नाई ना हाली। देखत हो, कौन चूड़ी ले हैं लड़किन के? यह दे, यह देखा, यह कुल यह चूड़ी है भाई, हाँ, यह दे। ई चला ता बिट्टी पहिरे ना, हाँ, लड़का भाई खुशी हो जाई। एक है, ये है कि कसा ले लिहा, क्लीचर ले लिहा। क्लीचर ले लिहा, सब। चला, अच्छा, कुल धान नहीं, सामान लिहा है, और अपुआ के चश्मा एक लिहा है। हम अपुआ के लिहा है चश्मा, जानू? चला, ठीक बा, ले। जा देख तो कैसन है, यह दे, यह दे। हाँ। बड़ी फैशन बा इनके। हम कल लाई ले जवन बा, हमहू अपन हमार बिटिया लगाए, हमहू लगाउबे चश्मा, यह दे हनाई कुल लिहा है। हाँ, रख दे, जाओ अपने घरे तो बनी हम दे देंगे। चल। चला देख लू, दुनो जने चला खाना वाना निकारा। कहा था कि चाची चोराए हैं, चोराउब के था बिदा बहिनी हमें। पारी पारा देखबू ने समनवा। खाना निकाल दे, खा ले जा। तब खा ले। जाओ अपने घरे। चला ठीक बा, है हो। चला निकारा आवत है। और जानो तो बतावा नहीं बात। मेला का हाल पूछबई तब से भरे में आनी तानी तब बात उठ जावा। और मेला में तो हाँ मम्मी ने एक के मनई के ने जे ऐसे कइले रहीन। ये है एक बार ना, नहीं बहिनी, चमेला दीदी, तू ऐसे कहबो बहिनी? हाँ। हट तू, ये ऐसा। चाची, देख, मम्मी से सड़िया पहन लगला पा है। तुम्हारे साड़ी लेके गए हम तो सैंपल लेके। ये दुल्हन। भाई, काम करे भाई। ओने हमरे सुनबू, दुल्हन ओना ऐसन रही ना, जहाँ मनई के भीड़ रहा, लवंडन, कोई भीड़ी में गई है, नहीं, दर्री दर्रा बतावत, मने में का जरूरत जाए बिना। अब हमके एहन बतावत हन, तो चुम्मा लेत रही। सब नहीं है, करे गई रहो। अरे, मनई बोलिया के बीचे में के, अब नहाए लिहिन, कहा था, "आओ रे, आओ, छोटकी चमेला, आवा हो, आवा दीदी।" नाही, मनई भीरी मोलियान हई। और जब तू ऐसे चुम्मा ले ली ना, हम भाई ना, हम अपन मारे मुड़ कर लिया, हम खा भाई, ये सब चुम्मा लेत है। झूठ बोलत नहीं हो, एक माई साड़ी लग गए, साड़ी पहरे गया, जवन साड़ी पहरे, संग्रह करे गया, संतरा वाला पहिर गए, जइया सब देखे, हम ही के लोग भाई जाए। एक मारे साड़ी पहिर के, हम तो एक मारे से हमका भाई के हमें पसंद जिन अच्छा, बात कुल छोड़ा, चला खाना निकाला, भूख लगी बा। अरे, मेलवा खलिए बताओ, देखो, अब कहत हन, चला खाना निकाला हाली नहीं, दुल्हन। हाँ, मम्मी छुपावत हो का? हाँ। ना, छुपावत ना है दुल्हन। अब लखन मन बात मा खुल जाए ना, एक मारी जमा हमके बझावत है, बझावत है इनकस में। ना दुल्हन, जिससे करते हैं। गई हो तो कहाँ गई? हम मम्मी से नहीं है। बुढ़ाई तो अच्छा बतावा, हम करबै? नहीं ना करी। हाँ? देखा तो कौन ढंग का सजी है? सजी भले हम सजी बजी मजाक नहीं करत हो, तू विश्वास नहीं करत सजी बजी भले है। तो देखे हो हम तो बुढ़ाई नहीं करी, नहीं करे हम का करत रहे, एक का करत रहे मिलवा में। कहो मम्मी, तू यहाँ रह गई रहो। नहीं बहिनी, उनकर बतिया काहे तो बतियाई जात हऊ। अच्छा, चला, तोहे कतौ दिखाउब ना। अपना अब गया मेला चलू, चल ना, अब गया तोहे मेला लिया, तब चलबे, कतौ न चलब ना, तब तोहे लिया चलब, तब देखू, तब जा। देखा, तब यकीन। हाँ, देखो, अब तू विश्वास नहीं करत हऊ ना। चला, अच्छा ना हो, हम दिखाउब तब हम कुल सामानवा खरीद लिया, जवन चश्मा खरीदत रहे, ए तो पटावे पे रहे। तू बहुत बतियावत जानो। अच्छा, हम अटावे पटावे गई रही। अच्छा जानू, हम ना, जब पटावत रही, और हम तो अपन यही हमारे सामानवा कम लिए, हम तो सामान लेते रही। नहीं, सच्ची में मम्मी ऐसी नहीं है। सब नहीं है, अब तू बात गई हो तो जनतू जवन बा है। अब ये देख ले दुल्हन, अब बतावा, हम बुढ़ाई दे गई है मेला मनई पटावे के गई है गंगा नहाए। हाँ? जब गंगा उंगा नहाई वहाई लिही न, पाप पुण्य धोई दिही न, तब लौटे लगी न, तब यही करत की आई न है। रे दुल्हन, जानतू ना, अरे वो जौने भीड़ी में गई रही। अच्छा, गई रही, ओरे ओरे मनई बीच में मनई अपना सांस करू, तब न जाबू। सांस करबू, अपना कैसा साफ है, साफ निकल जाब। चलो, हम खाना बनाए हैं, खा ले। चलो, खाना पीना निकाल, खाई ले, तब जाए ना। जब मेला में जाबे तो ठेली ठेला रच के जौन बा, ऐसे ऐसे करबा तो चलो, है ही। जल्दी निकाला थी, आवा चाची तुम। हाँ, बिना रच के ऐसे ऐसे धक्का के मेला बढ़िया नहीं लगता है। कहीं धक्की आवत है। हाँ। तो मेला कुछ धक्की आई नहीं। अच्छा, मेला जात हो तो ऐसे धक्का मार, जरूर मारत होबू ना। हाँ। लड़किन कसम अब ये देख ले चाची के पहले। तब मेला धक्का तो ऐसे मरबे करबू, तो बिना धक्का के तू मेला देख लेबू का? हाँ, और जब भीड़ बा तो धक्का धुक्की चाहे बुढ़ापा रहे, चाहे जवान रहे, चाहे पैदा भरल लड़का, वो कैसे धक्का मारू, तबे पार होबू। भीड़ में जाबू, धक्का धुक्की तो लगबे हाँ, तब का, तब का मम्मी में गई रहन, भीड़ मम्मी तो जवन खुल्ले में खल्ला चुम्मा ले ली ना, बस देखो, सांस हो जाए। इतना चला, हम जाती है, खाना चला, खाना निकाला ना, चली हम अपने घरे। आवा, खा जा, निकाला जाए। तू हमरे पतोहू का आगे ऐसन बात बोल दू है? हाँ? तब का भा, चर्चा न करी? अपना तो ससक जात रहू, मनइन भीड़ी में धकियावत मकियावत नाही। अब हमके कहत हउ तो पप्पी लेत रही। हाँ, तो पप्पी नहीं लेत रहू? लेत रहे पप्पी। ऐसे धकिया, ऐसे हो गए रे, पप्पी लेत रहे। तो तब ऐसे ऐसे गलवा लगाई नहीं, हाँ, गलवा लगाई करे रहा मनइया। नहीं, हम जना देखे नहीं रहे। आई, हाँ। अबे तभी मोबाइल से लेहे ना रहे, ना ऐसे रिकॉर्डिंग कर ले होई, तब पतोह के दिखाई मने पतोह बताओ, बताओ। हाँ, बताओ, ऐसे धक्के धक्का में ऐसे हो गया, हो गया। चला, चल, चल, भोजन करा, चला। चला। चला, चला, खाई पी ला, तब जाओ। चुमा। खाना यार, खाए में तो मजा आ गया दीदी। बढ़िया रहा, हमार दुल्हन बनाए रही। बहुत बढ़िया टेस्टी सलोनियो बनाए रहे, मेला में लग गए रहो, बड़ा बढ़िया रहा। और खानवो बड़ा टेस्टी बनाए रहे। का दिन कहतो तो हम अपने ओरी लियाई चली, कौनो चीज बनवाए नगद नेवर। अरे नाई नोसर हन का जही, का तोहरे घरे का बहिनी, काहे नाई नेसर हन, तब अगले बगले मनई नाही जाते हैं। आज पर्दा के रानी हन का तब। चल अच्छा चमेला दीदी, लिया जाओ, कल न बनवाए। हाँ, लिया के न जाई। कल न जाओ दुल्हन, इसमें बनवाए लू, बढ़िया। चला ठीक बा। जैसे इटली उटली भवा, या कोई जैसे कौनो भी चीज बना भवा, एकल्ला ही ना अच्छा लगते ना बनवे में। अब एकल्ला जाना तो एकल्ला ही नहीं बढ़िया लगते। कम से कम चलही तो संगवा रही तो रच के बोलत बतियात रहबे। ठीक बा, लिए चली जाओ, कहाँ दूरी तो बोलाओ तो हो कि ना, तो हूँ आओ खाई लूँ ना। चला ठीक बा, बोलाओ ना। हाँ, तो हो बोलाओ जवन बा है। चला ठीक बा है। चली थकाई बहुत कस के लगवा बा जानू, चली रच के आराम आराम करी। जाबू? हाँ, जाबे। अब मिस को बैठा। बैठ। हमो खाना खाए के भाई गावत है। खाना तो बड़ा टेस्टी तू बनाए रहू। बढ़िया रहा चाची। बहुत बढ़िया रहा खाना। अच्छा। चला आज के घर में चला जाता, हम गोड़ दबाई दी, मेला सही हो। नाही, जवन बा दुल्हन, रहाई दे गोड़ दबावे के, चलत है ये आराम आराम करबे, खुद के जवन बा थकाई दूर होइ जाए। जहाँ रच के नींद लग जाए ना, नींद लगे सोई जाबू ना, खुद के थकान दूर होइ जाए। हाँ, तोहरा घर लड़कन जोहत होई। लड़के हमार जोहत होई ही ना। मम्मी आए नहीं। हाँ, मम्मी नाई, सब रहे के बताओ, सब रहे का ये, आ, उ सब रहे गए हो तो 12 बजे में आ जाई, अब 10 बजे कही ना बताओ, 4 बजे ही वाला बा है। हाँ, तब इतना लेट गए हो, टाइम ना लागे। हाँ। चलो ठीक बा भाई, हम चलत है दीदी, जात जवन बा है अपने सासू के दवाई वाई दे। चलो अच्छा चाची, जा। हाँ, जा। चल। चलो मम्मी, तब दवाई दे घरे में। चलो।